अरे मोरे माई हो, बहुत मारे बाटेन यार, कौनो सुनत ना आया गोड़ हाथ दबावे खातिर। रामललवा श्यामललवा ना आया होता। अरे मोरे माई हो, कुर्सी बैठला ना छोड़े बा मेहरारू, बहुत मारे बाटे। अब इलेक्शन फिलेक्शन करे कतो ना जाबे। अरे राम हो, अरे राम हो। नमस्कार नालायक जी। नालायक कहा था सारे, जीता हो तो नालायक ना, विधायक कहते तू। उठा के बैठा बा हमका अब। अरे यार। ए, साले कौन कुर्सी खींच ले रे? ये कुर्सी बिना विधायक जी कितना लात खाए हैं, और तू सारे नहीं घर का था कि कुर्सी पे बैठा रहा। साले हमको मार देवांगे, कहा तो नहीं। मारे ऊपर ढकेले जरूरी रानी, उठा के बैठा बा हमका। विधायक जी लात खाए वाला कमवे करथिन। का करे बे? गोड़ हाथ दबाते पहले, तन्ने बहुत बोलता है। आराम आराम दबाओ यार तू तो। गटइये दबा दे साले, मर जाई। हम दबा देबा दुनिया ने, गोड़ दबा एक मिला। एक मिला कहना। अब की जानता तू? हाँ। मेहरारू खाते से ना मार खाबे, हाँ? हाँ यार, तुसे बचौबे ना करते जब रहा थे तबे यार। अकेले तो बोलावा थी ना, अकेले दूसरा चला जात है। अरे हमको कुछ दे मेरा हुआ, लेकिन यार मार दे सो तो। तो बोलौबे ना करते। का भाव? विधायक जी नमस्कार। नमस्कार, आराम से आवा करा कबो। अरे हमारा आदत जनता या पुरानी वाली है। ओका सुधार ले अब। तो हम ही कहत रहे विधायक जी। का कहत रहे? कैसे हाथ गोड़ मिजवावता है? अरे रहे तो जब मार खात रहे है। अरे तो रहे तो, लेकिन हम सोचे कि विधायकिया की निकाल देबे, अंदर अभी बैठे रहा तो। जाना विधायक जी। हाँ बोला। हम इतना खुशी हो गए विधायक जी, अगर विधायकी जीत जाता है तो हियां से लेके बेनीपुर ठेका देखा था ना? हाँ, हाँ। हुआं तक एकदम काउंटर लगवाए दी, तो हियां से मनई अगर खाना खाते तो उधर से दारू पी के गरिया तो का फिर आउते। इतना खुश रहा यार तू। और का? का बताए यार, जितबे ना भे अब। चला ठीक बा, अब की सोचत हई कि अब की तू सीट पाई जाबे। हाँ।